अरे बाप रे बाप, अरे राम रे, अरे, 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 वाह भगवान, का उठाने है, बरखा का दुश्मन ना बरखा तो बच गए, बच गए। अरे बाप, अरे मेरी माई रे। हाँ, हे भगवान, अब धान कैसे लागे? हमार खेत कहाँ गए जोते की जोते, हमार खेतवा ना जोतन, का बताई? अब वही पानी बरसत बाटे, अब फटाफट धान लगाए लेते अपन। अबे मने ये बतावा, हाँ भाई। तू कोट वोट पहिर के आ तू खाली घूमा ही है। घूमे ना आई। हाँ। हम बोलते ट्रैक्टरवा जोते ना खेतवा। हाँ, हाँ। हम नहीं करे जोतवाई ले। उनका हम सब धान लगाई ले, आज हमार छूटा बाटे, कौन ट्रैक्टर जाए हमार। चल, आज भगवान बासा थन ना। अरे बरसात है, ये तो बच गई जा। हाँ। अब जोताई नहीं पाया बहुत। काहे ना जोताई? अरे जोतान होते तुम धनवा लगाए दे खेता खेता। अरे जोताई भी है, थोड़ा ले जो दवा जाते ना, हाँ। ले में, ले ना सबके पास, तो वो धान ज्यादा होते हैं। अच्छा, मनई तो मिलही ना, मिलही, मिलही ना। अरे मनई नहीं तो खुदे कर लेंगे, चार पाँच छह जने हैं। हाँ, बाकी लेकिन हम मोटाई गई जब धरती ना अरे मोटाई गया तो उसे का मतलब देना तो पड़ता ना। अरे, तो वो माई रे। अरे हाँ, वो एक जने कम से खटियो नहीं होते। हाँ। का कहियो तो का? मचिया। मचिया। हाँ। ओका लेके आराम से ओही पर बैठ के अरे, हम जब बैठ जाए तो घुस के न पाई। अरे, वो बैठ गया है, चले उपाड़ लीजिए, फिर घुस जा उठ के। अरे, का बताई, सही बात है, चाउर बड़े मेहनत होत है। तनी कहला ला गोड़वा तो धो ले। अब जैसन धोवा। हे या। माई हरकत है। हे धो ले, सही कौन है? वाह भाई जी, वाह। वाह, वाह। अरे, अरे, अरे। गजब। संभार के। गंगा जी बहत है। संभार के भैया, संभार के, गिरे जिन। आ? गिरे जिन। अरे गिरम न हो। वाह भगवान, वाह भगवान। कपड़वा जिन भेवा। ऐसे ए लड़का लागल कपड़ा भेवा, देखत है? अरे बाप रे बाप। अरे वो पनिया जिन हम ना बा। हमारे ही सबसे जगह ढेर बरखा था। ले, कुल पानी तो आज भरा, बना दे जाता है। अरे राम, राम, राम। गोड़ हाथ धो ले, ई कहत है नाई ने। हाँ। मनई जवन है, ढूंढ ले तू। हाँ, तू जिन रा बुढ़ावा मनई छटक दीजिए, अब हम ढूंढब। अब मनई तो ढूंढे के पड़े है। हम तो कहत है रे। हाँ। मनई जब ना मिले, 10-20 मजदूरी बढ़ाई है। अरे नहीं, नहीं। अरे धरा धर। कम 10 मनई लगी है। एक बात बा माई, पहले तोहरे खियाल बाटे, जब आपन धान लगत रहा, हमरे कुल सब हिये जौन हौ, 10 किलो गेहूं ले, और जब हमार धान लगावे के होई, पानी करवाई के, कही भाई के सब रहे, "भैया हो, हम ना आ पाऊ, हमार पनिया झुराई जाए।" दूसरे दिन फिर, तब जान से सिफारिश करब का कहें, "भैया, हमें 20 किलो और चाहे।" हम फिर जबरदस्ती मजबूर करके दाम बढ़वाए ले कुल। ऐसा तो जनते ना है, मजदूर इतना चालाक होत है मनई में कि कहे के बात है। अरे जानत का, तब ऐसे कुछ बहुत चालाक रहे। और हम कहत हई ना, ऐसी बढ़िया बाटे मनई, तू हेरबू, के हेरे जाए, कहाँ लिया? तो खुद जाए हेर जाला। हम आई जाए थे ना, कौन पुन मना करते, ज्यादा पैसा मत आवत है। ज्यादा चला लगा दे दिया, जौन दाम दे सब दे, उहे हम दे। हमसे कहते हूड़ा भारी कैली। इतना मोटान बाटे कुतिया के नाई, इहो पौबा ने करबा, अरे मारे, दुनिया कहे कई दिन गाजर कहाँ बहुत मोटान है। अरे तो कैसे ऊपर दिए ना, कैसे? हाँ, यही बात है, तो कहा तुम कैसे घुसका? निहुरबा तो बाद गिर जा, ये ना उतारे में दिक्कत होत है। कोई में दिक्कत हो, जब निहुरबा ना, हाँ। तब मुँह के पानी आए है। हम तो कहते हमारे जो छोटका नतिया बाटे, वही कह दे। अरे हाँ। हाँ। उ तो माँ दे, उ तो लड़किया अरे कुल बात छोड़े, बा कहाँ? ओए, खेलत कूदत है। बहुत, बहुत मनमानी करत है। पढ़े लिखे के चाहे, बतावा, बीए से ऊपर चाहे। अरे तो हम क्या, हमरे नाती तू देख लिए है। अरे अकेला का बीए पर खुश हो जा, मियाँ बीबी पारत जब बीए। अरे उ करे भाई, छटपट रहे, दम तगड़ा काम करत रहे बढ़िया से। जाए हम पता करी, देखी अगर, हाँ, अगर तोहरे लगे आए, ओका समझाए दू माई कि अब फालतू घूमा जिन, छटक मटक गिर जइही। अरे स्कूल गवा, स्कूल से आई है, खेलत होए कहीं है। ना, हम जाके पता करब, और अगर मिले तो भेजब, और अगर आ जाए तो कुछ सफवाओ तो जा। समझाए दू माई। हाँ, जा, जा। का माई? कहाँ तू घूमत है? अरे बहुत जोर पानी बरसत, खेले करे, इतनी जोर बरसी, इतनी जोर बिजली जैसे पेड़वा बिचवा से ऐसे फट गए। कहाँ? अरे वहीं अगवा स्कूलिए बगलिए। अरे बाप रे, बाप रे, इहे है, जब भगवान रच के बुन्नी पारिहैं, तो चिर्री जरूर गिराई देई। अरे, ऊ कुल छोड़ा, ऊ से और खतरनाक बात तो हम बताए, अपने जौन टलवा बाने, हाँ। जौन पानी पूरत रहे, जौन पड़ोसी न, ओन दनवा काटते न, उनकरे के पानी कुल चली गई। तो फांसा लेके जाओ का बांध आवा। अब कैसे बांधी, आधा पानी चली गई, फिर खत्म। बे जो खेला था, वो न खेल पाई। अरे बेटवा, डंडा लेके निकला, हम खोजे तोहइ। खोजे निकल चुका है? हाँ। का करी अब हम? का करबा का? अब हाँ, इहाँ बता दिए, घर है, ताल देखइ है। ताल देखे, लेकिन माई तू तो कहे तू खेले गए न, अब का कहा? तो हम बता दिए ना, हम खेल के जब दऊ बसला चला गए, हम अपन खेत देखे। खेतवा में पानी नहीं बे, कहीं देखत होता तो ओका पानी रोका काहे नहीं? अरे करिए, जितना भगवान बरसी उतने रोकब ना। अरे भगवान के छोड़ा, हम तक अब बरसबे नहीं करते हैं कायदे से। अब रच के बरस के गए, हाँ देखा था। पहले बताओ पापा कहाँ गए? अरे वरत गए भैया स्कूलिया करिया। कह दू न माई, हाँ। कह दू ई टलवा में केवल बैठ के अपन खेतवा रखावत रहे। अरे का खेतवा का रखौबा भैया, कितना झूठ बोलब हम। कहाँ तू झूठ बोलत हो? केवल कह दू ऐसे गए रहे हुए। ठीक बा, हम कह देबै है। अच्छा, कह दू। बाकी बचे के परे तो हम। अरे हम बच लेब, कह देब हम गए रहे हम खेते में ना। अच्छा। और धान बोए वाले मजे है ना, पैसा बहुत लेंगे पापा, कह दू धान बोआ खोई लागे, जल्दी से बोआ ले। चला तब तू लगउबा धनवा? धनवा? अरे हम नान के ही हम धान लगाई। तू नान का, तार पापा मोट कहाँ? हम तो खुदे हम के चौंगिरिया, कहाँ से हम धान लगाई? तार मम्मी नैहर करत है इन्हें, तो लगाए के लगाए? अब मनई कैले तब उस लगाई जाए। अच्छा, जौन तहार कुल दोस्तवा हाँ, वो अपने दोस्तों के कह देता कि हमार धनवा लगवाए देते न अपनी मम्मी से कह के। हाँ, उन्हन के बहकाई। हाँ। उन्हन तनी कुरकुरे टाप खियाई, तब उन्हन अइहे जानते लगावे ने। हाँ, सही बात। अब पापा जब मिल जइहें तोसे ना, हाँ। ये बता दिए कि पापा हम घरे मनई खो गई है। ठीक बा। हाँ। तो बता दे तब बच जाए। हाँ, तब तो ना कुछ कहिए ना हमें कुछ कहिए। ठीक बा, देखी पापा कहाँ गए हैं। गाँव ही है ना, अब खोजे गाँव ही है, जब खोज लिहन तबे कहिए ना। अच्छा, ठीक जब तोसे मिल जाए बता दिए ना, जब संझा के यहाँ देखा जाए। ठीक।